लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? अभी मजा आएगा ना भिड़ू। अब बतावा, हम तो सब सामान जौन है खरीद के आइ गए। कहे रहे जौन है कि जल्दी हमहू तैयार होइ के आवत ही, भाग के शादी करा जाई जौन है। घर वाले शादी नहीं करे तैयार हैं तो हम सब भाग के शादी करब। अब मुँह पर हम तैयार होइ गए, तबो देखत है कि आए नहीं पावत है। बतावा, इनके खातिर साड़ी, माला, मउर, बतावा, सब कुछ खरीद के भगवान हम आए गए मालिक। ई लड़किया हमका फंसा दी का, गौना वाले के पिटवाई हमका लागत है ई लड़किया जौन है। अब तो कहत रही फोन में खूब प्यार करी थी, घर वाले हमरे राजा रेडी नहीं ना, हमका लेके भाग चला, हमका भगा के शादी कइले, लेकिन देखात नहीं ना, अता पता नहीं ना कहाँ चली गई रमुआ के माई हो। अरे भगवान, ई लड़कियन के चक्कर में, लेकिन सच्चा प्यार करे ही हमहू निभाउब, सच्चा प्यार के चक्कर में बताओ सब सामान हम खरीद लेही, लेकिन ई आवत नहीं ना। बड़ी दोगली हमार मेहररुआ है। देखी शायद अउते हो जौन है, फर्जी हम शंका करत ही। अच्छा। अरे देवा। जाते हैं, जाए आज अपने घर वाले ये क्या है? कितना मनाए, लेकिन हमरे घर वाले माने नहीं। अब जाते हैं, जाए, आज हमहू जाते हैं शादी करे जौन है। आज हमका जाए खेते में शादी करे के पड़ जाए, झखरे कुझारे में शादी करे के पड़ जाए, लेकिन आज हम करब, अपने दुल्हा के बुलाए हैं, आज शादी करब। इतना मनाए अपने घर वाले, जब माने नहीं। अब जाते जा, समझ में आ जाए, जाते भाग के शादी करे। अरे दादा रे। बड़कई बगिया में बलाए बाटे, हमार दुल्हा आए होई, जाते जा, हमार दुल्हा हमरे बिना तड़पत होई, हमार राजा, हमार करेजा, जाते जाए जौन ना, हमार दुल्हा वही बगिया में आए होई। जहाँ सुखे में रहब, जहाँ दुखे में रहब, लेकिन अब ई घर में हम लौट के अउबे ना दोबारा, जाते जाए। कौन है रे? अभी मजा आएगा ना भिड़ू। ई जगह तो कहे रहे हैं कि आ जाओ जौन है, यही जगह का पता दे रहे जौन है, अपने जौन है, अपने गर्लफ्रेंड का कि हे ना जी, हे हम तुम बियाह करा जी यही जगह, लेकिन समझ में नहीं आवता कि आदमी कहाँ चली गई जौन है। बाप रे। बैगन। अरे यार, ये अपने हम गर्लफ्रेंड के ऊपर का बताई जौन है, सही अरे मोर करेजा, अरे मोर राजा, हम तुका ओरखत रहे। आ गए का? हाँ, आ गए। आवा, आवा, जल्दी आओ। चल, तू कहाँ रहा है? अरे जौन है, हम तोहरे भी अगर जब तक तू आ नहीं गयू, हमार जौन है, हमार तो दिल धकर धकर करत रहन कि हम कहूँ जौन हार्ट अटैक ना आ जाए, कहूँ जौन है भाग के शादी करत ही जौन है, और तू ना होबू जौन है तो हमार बहुत बड़ी बेइज्जती हो जाई जौन है। देर ना कर, जल्दी से शादी कर लेवा जाए। चल, अच्छा। आवा जौन है, भाग के शादी कर लेवा जी, दोबारा घरे ना जावा जी लौट के। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, ठीक है। दोबारा घरे नहीं जाए का है। ठीक है, ठीक है, चल। तुमसे हम वादा कर रहे हैं ना कि आपन प्यार जौन है हम निभाउब। हाँ, सही है वादा, यही बरे तो हम आए हैं। सच्चा प्यार करे, सच्चा प्यार। आज के बाद जानो तो लैला मजनू ने तो उतना प्यार करे हूँ जितना हम तुमसे प्यार करे जौन है, समझियो? हम और तुझसे प्यार करे। अब, चला। अब जल्दी नहीं, सुभ घड़ी निकल जाई। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान गणपताय नमः। कौन है? ओम मंगलम भगवान विष्णु, मंगलम भगवान ओम गणेशाय नमः। मैं जंगली पंडित जिसका बालक का शादी किया हूँ, वो हमेशा सदा खुशी होकर अपने घर गया है। और मैं पंडित जंगल वाले जिसका जिसका शादी किया हूँ, वो हमेशा बंधित एक साथ, हमेशा उनकी जोड़ी सलामत रही है। ओम मंगलम भगवान विष्णु ओम नमः। मैं उनका शादी कराता हूँ जिनके माई बाप शादी नहीं करते, और जो लोग हमारे पास भागकर इस जंगल कुटिया में आते हैं, मैं उनसे 10,000 रुपए लेता हूँ, उनका शादी का ठेका लेता हूँ कि कब हमेशा सदा सुखी रहोगे। कि साला पंडितवा मर गा का सार? कहे रहे जौन है कि वही पुराने जंगल में, घने जंगल में जौन है तो हमार शादी करवाया। ई साला पंडितवा मर गा, हमका लागत है साला चोर। पता नहीं सार पंडितवा कहाँ चला गया ससुरवा चोर, दिखाते नहीं सार जौन है। वह देखान सार, वह पंडितवा बैठा है साला। हाँ, हाँ। कौन है रे? ए पंडित जी। हाँ बच्चा। नमस्ते। नमस्ते बच्चा, नमस्ते। यह है आपका जौन है गर्लफ्रेंड भगाए के ले आए। अरे बालक, हाँ। तू तो बहुत यार भुलक्कड़ आदमी यहाँ। का भवा? तू तो हमका 12 बजे बता रहे हैं यार, तू तो 4 बजे डाला, 4। आवा, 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 जल्दी। ये मोर आवा, ये मोर आवा, ये मोर आवा, ले, बैठा, बैठा। बैठा, बच्चा। हाँ। जेके जेके यहाँ तो हम शादी करा दी, तू जानते हैं अच्छे सब कुछ। हाँ, हाँ, हाँ। कबो आज तक कोनो कमी आई सी? नहीं, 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 नहीं। आप कहाँ के ज्ञानी बाबा? कराए दे जौन है, और जल्दी से हम सब जौन है, पति पत्नी बन जाए जौन है। हाँ, हाँ, बालक, तुम दिक्कत ना लियो। सब यह लेके आए हैं यार। हम जंगल वाले पंडित हैं, सब लोग मंदिर वंदिर पे कराते हैं, घर पे कराते हैं, लेकिन हम जंगल में कराते हैं। पूरी व्यवस्था साथ लेके आए हैं। हाँ, बालक। पूरी व्यवस्था के साथ आए हैं। तो बालक, तो तू जानते हैं, हम ऐसे निकल ले खाली बैठी थी। हाँ, हाँ, हाँ। अब अच्छा, बतावा जौन है, आगे का करी जौन है जल्दी। बालक। हाँ महाराज। सही से बैठ, बैठ जाए। हाँ। और जानते हैं आप, हम की चटपंगनी पर बियाह कराई थी। हम तो जाने थे कि तुरंत बियाह करा देते हैं आप लोग। तो हाँ, माला निकाला एक दूसरे का, मतलब चढ़ावा है। अच्छा, उठा, उठा। और चढ़ावा है, फिर सात बार फेरा ले ले, और फिर ओके बाद आपको बताई थे जल्दी जल्दी करने। ओम मंगलम भगवान विष्णु। अरे अबे तो खंडित होइके राम जौन है पंडित जी। नहीं बाबा। कैसे है जौन है? दिक्कत ना दियो। शुभ ना होई का? अच्छा। हम शुभ करा दे तोहार। ले पकड़ा, पकड़ा। इधर आओ, इधर आओ। बालक कौनो दिक्कत ना आई बाबा के रहते। तो हम माला डाल देई। आओ, माला डाल। आप कहाँ के ज्ञानी बाबा? ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलाय। अरे का यार बालक, तू मूर्खा है का भैया? बाप रे। हम मलवा डाल दे हम। हमरे ऊपर नहीं कहे। ठीक है, के ऊपर डालो? तू का कहे कि तू आपन पति पत्नी के आज से संबंधित होइ जाबे, मतलब पूरा हमेशा खातिर जोड़ा बन जाबे। ले, तू भी डाल दे, कहा हम ना डाल तो तू डाल दे इनके। अरे ऊपर कहा, अब तू कभी अगर इधर का बोले तू नहीं यार, कैसे के आदमी है तू? अच्छा, हमसे नहीं अपन में डाली का? हाँ, अरे ई सार हमका लागत मूर्ख है, का रे? या, या, डाल दे, डाल दे। हाँ। ओम मंगलम भगवान विष्णु, पति पत्नी हमेशा सदा खुश रहे। क्या सीन है! चला बालक, वाह, क्या सीन है! फिर सात फेरा द्या। ले जल्दी, जल्दी सात। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान आए नमः। इन दोनों का हमेशा खुशहाली जीवन में छाई रहे। आपन सामान ले रहा, हमने तो चुरा लेबा पंडित जी। अरे नहीं यार बाबा। पीछे, पीछे। बालक। पीछे, पीछे। तू जौन खुशी खुशी देवे, हम ओकर लाई ले। मंत्र बोलबा कि जौन है, अरे मंत्र बोला ही चला था ना। ओम मंगलम भगवान विष्णु, ओम सदा खुश रहे दोनों पति पत्नी का जोड़ा। अरे जल्दी जल्दी आवा जाओ ना, बियाहवा कैले नहीं तो जब कोनो गाँव में ले गए जूता परी जाओ ना, इधर कहते जल्दी बियाह कर, जल्दी जल्दी चलो। मंगलम भगवान विष्णु, ओम मंगलम भगवान आए नमः। बालक, सात फेरे आपके हो गए। सात फेरा पूरा होइगा? पूरा एक ही दाईं बालक, हमार चट मंगनी पर बियाह होता है। बियाह हो गया क्या? बालक। बहुत बढ़िया। बालक। हाँ। 10,000 रुपया आपका चढ़ावे पड़ी, पूरी जिंदगी खातिर आपके प्यार बना रही। इधर आओ पंडित। हाँ। उठ। बालक। सब काम तो हम अच्छा करे। हाँ। लेकिन पैसवा लाओ भूल गए महाराज, पैसवा लाओ भूल गए। कब लउब्या? अरे कब लाओ? तो दे दे। ये क्या है? सब मेहरारू के खर्चा मा, सब कपड़ा वपड़ा खरीदे में सब पैसा होइगा खर्चा। अच्छा। बाप रे! चाहत है जौन है ना, हाँ, हाँ। कि अबकी जाब कमा जौन है शहर से तो हुआँ जौन है मोबाइले तोरी भेज दे, मोबाइले पे। चला ठीक है बालक। हाँ। तोरे अम्मा पापा बताओ जिन हम, ठीक? हाँ, देखे बताया जिन जौन है कि भाग के शादी करे हैं। ठीक होता है, तू ना बताया कि वो तोहरे के यहाँ शादी करवावे आ रहे हैं। अच्छा। हाँ, बढ़िया सुंदर दुल्हन पाई गई जौन है, जात ही जाए, ठीक? ओके। हाँ, हाँ। बालक, हाँ। तू सदा खुश रहबे लेकिन। हाँ, खुश तो रहबे कर। बालक, हाँ। पंडित के पैर वैर छू के जाए के चाहिए तुमका। पैर नहीं, तोहार लुआर छुअब जौन है। चला भागा पंडित के पैर ना छुआ, चला बियाह होइगा, भागा पंडित ऐसे तैसे, चला। आपन काम बनता, भाड़ में जाए पंडित। इनका पैसा नहीं सब दे, चला। लुआर 1 रुपया नहीं दे पाए। चल, चला, जा। बतावा सारे न ऐसे ऐसे जजमान आ जाए, सारे पैसा वैसा नहीं देते, इनके बियाह सारे फ्री में करा दी। और बतावा, ये जब पैसा नहीं दिए तो हमारे लड़कन बच्चा भूखन मर जाइए। सारे का बताई, हे भगवान, अब दोपहर कौनो ग्राहक अउते तो उसे कुछ कमाबो धमाबो करी। चली तापी दे उधी। ऐसा सारे हमका चूतिया बना के चला गए, हे भगवान। खुश रहा ये दोनों अपने जिंदगी में हमेशा। जानत यह ना? अरे भगवान से जौन है, जगन्नाथ से जौन है, मांगे रहे, मन्नत माने रहे, वैष्णो माई से मन्नत मांगे रहे कि हमार तुम्हारा अगर बियाह सफल होइगा और लैला मजनू का अगर हम फेल न कर दे, इतिहास का ना तोड़ दे, तो हम अपने बाप में पैदा नहीं। और जानत या लैला मजनू को तो पत्थर से लोग मार डाए हैं, उनके तो एको लड़का औलाद नहीं भए, लेकिन हम तोहरे जौन ना देख ले, 12 लड़का ना पैदा कर दे, तो हम मर्द ना मर्द कहलाओ, धिक्कार हमरी जिंदगी में। 12 लड़का पैदा, back to back, back to back, back to back पैदा कर। इंडियन टीम न बना दे, तो हम अपने बाप को पैदा नहीं। लेकिन सुना, देखियो जौन है, होहा ना मारे, जौने कमरा में रखब, चुप्पे चुप्पे वही में रही। ठीक है। और जौन लउबे वही का खाए, ठीक? ठीक है। हाँ, और परदेस जाब ना, तो 5-5 हजार रुपया रोज भेजब। नंबर 2 का काम करी थी, नंबर 2 के काम करी थी। ठीक है। ठीक है ना? ठीक। तोहरा जैसन सुंदर दुल्हन कहवा पाइब हो, अरे अपने पापा के पातो करेजा तोहके बनाइब हो। बड़ा अफसोस होता है कि हम रीत रिवाज से शादी नहीं कर पाए, संस्कार से शादी नहीं कर पाए। कहे कि का बताई, हमार बाप सठिया गया है, तोहार भाई मानते नहीं ना, तो भाग के शादी करे के पड़ा, बड़ी मजबूरी में। लेकिन तू टेंशन न लिया, तुका रानी बनाए के रखा। ठीक है, ठीक है, यही हम चाहते हैं। बर्गर चाउमीन खूब खियाएब, हर संडे का फिल्म दिखाएब, लॉलीपॉप तोके चटाए, एकदम लॉलीपॉप लल्लन टॉप मेहरारू पाए जौन है कि देखते ही मार छेरा में जौन है पूरा साला भूकंप आ जात, हमार हार्ट बीट बढ़ जात जैसे तोका देखी थी। अच्छा। चला, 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 जल्दी चला, तो ना मजा करा जाए प्यार के। जल्दी, जल्दी, चल, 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 चल।